ए हे, रहा नहीं जाता। बहुत अगरात हो जान, का बात है हो? आज मौसम बहुत मस्त है ना। हाँ, मौसम बहुत मस्त है आज, खैर। हाँ, बहुत मस्त बा। तो चलो फिर दारू वारू लगाई कहूँ चल के। तुम्हें हम शराबी देखाता हन? शराबी? हाँ, हम तुम्हें शराबी देखाता हन? अरे ठंड मौसम है, कहा था। नहीं, हम शराबी तोरे खानी ना, पी के हुआँ उल्टा रहा, हुआँ उल्टा रहा, बीच ना पर हमन पियल भयो। अच्छा। हाँ। तो बहुत अच्छा होगा। और का, हम दारू सारू ना पी। तो ला, 200 रुपया दियो हो तो जाई लगाई हम ठेकवा पे। क्या रे, भीख मंगिया? 200 हुआ तो एक पौवा बादाम ला के बढ़िया दिया बना लेत, अच्छा? अच्छा। हाँ, 200 रुपया। 200 रुपया हमसे लियो जाए तू। जाके गरीब उनका छुहारा काटो, कहे बटोरा चला जाता हो तू, अपन दिया बनाओ जाके तू, समझो? और का, अपन दिया बनाओ तो ठीक रही। नहीं, नहीं, ठीक है। और हम जाते हैं ठर्राही पिए। ठीक। समझो? हाँ। ठीक। हम जाते हैं ठर्राही पिए। और तू जाओ अपन गरीब उनका काटो छुहारा, अपन दिया खूब बनाओ। अरे, अरे, सुनबो, सुनबो यार, भैया, तू तो रिसियाए गयो यार, बहुत पुरान सतुआ हो यार, काहे रिसियाए गयो? चलो यार, पिया जाए। रिस वाली बात नहीं ना, जाओ गरीब उनका काटो छुहारा। अरे यार, चलो, हाँ। कौनो बात नहीं ना, चलो पिया जी साथ में, कौनो दिक्कत ना है ना। पैसो रखे हो? हाँ, हाँ, 200 बा, 200 बा। है? हाँ, 200 बा। चला जाए फिर। नहीं, नहीं, चलो, चला? चलो, तो चलो। लगावा जाए। ठीक, आज मौसमो ठीक है। नहीं, नहीं, अरे मजा आए जी। हाँ, चलो, मजा आए, चलो। चलो। उठो, चली फिर चली। चला। आओ, वही वरीन तो बात ठेकवा, चलो। हाँ, ठेकवा, ज्यादा लंबे नहीं ठेकवा। मौसम बढ़िया बा। हाँ, हाँ, मौसम सही है। चलो फिर लगाई। लगाई। चलो, पुरान सतुआ हुआ है। एमे जी क्वार्टर दियो तो, दू ठो गिलासवा दे दियो। चखना ना चाहिए, चखना ना है। चखना है, ले आओ। चलो, फिर चलो। दो गिलास ले आओ। ठीक है, दो गिलास ले आओ। यहीं बैठ लीन जाए। हाँ, ये ठीक है, बैठो तू। नहीं यार, क्यों मुहारा हियाँ ना है, थोड़ा आगे घुसुक लीन जाए। अरे, अगवा चलाओ, और हाँ, अगवा नहीं, क्यों मारे वारे। बस, ठीक है, बैठा। अरे। पियो। लाओ, लाओ। बराबर, बराबर लेन जे। हाँ, हाँ, बराबर, बराबर करी भाई। अरे, हमरो सो पी ले भैया। पानी ऐसा है यार। अरे, हमरो, क्या होए? अरे, हमरो सो पी ले दरो ये भैया, होए? क्या? दादा, हाँ। तू हमका पानी पियाए कि दारू? अरे दारू है भैया, दिखा दे तू का, हमरो सब पी के बैठ गयो। कवन दारू है ये? अरे यार, नशा तो गजब नशा है यो। नशा नहीं करते, ये लिए दारू पीत नहीं हम। तो हाँ, हाँ, पड़ा रहा, सब हमरो सब पी गए यार। ये लिए अरे उठो यार, उठो, मूड बना के हमें, तू पी ले सब दारू भाई। बड़ी गति हमरो है, मैं लेके तो चली जाओ। चलो उठाओ, उठाओ, नशा आ गयो भाई, चलो। बंटा धान, उठाओ, उठाओ, उठाओ। तुमका पानी पिया देउ का? हाँ, हाँ, पानी नहीं है तो दिखाता है, नशा हो गया है, पानी बतावत है, का हो? चलो, आराम चलो, आराम से चलो, आराम चलो, आराम चलो, आराम चलो, आराम चलो। के हो तू हमें दुआरे बैठ के दारू पियता हो यार यहाँ? तो के हुआ? तू के हो? हम तो ठेका मालिक हो, और के होई? ठेका मालिक हो? और का? हमें दुआरे बैठ, आज तो पी ले दारू, दोबारा बैठ के पियो ना हियाँ दुआरे, यही डंडवा में हम खोद दियब तोहरे। ए, जबान पर काबू रखियो। के हो, कोनो तू प्रधानमंत्री हो? बंटादार, इनका इधर आके बताओ तो। हे भैया, हे भैया, सुनो। हाँ भैया, बताओ। ऐसा है यार भैया, शराब ज्यादा पी ले है, हाँ। इनके दिमाग नहीं काम करता है। हाँ, इनका वो, हाँ। इनका समझा लो, इनका गोड़ हाथ तूर के बाहर दिया। दोबारा बैठ के पियो ना दारू यहाँ। जा तो जाता ही। हाँ जी, बोले। ए, दोबारा तू दारू दही है तो। ये दारू पी ले, हाँ भैया। ठीक है। चलो। बंटादार, चलो, आप बंटादार। हाँ। जौन दारू के शीशी है, हाँ। इका पूरा पैसा दे के उनका पूरा ठेका खरीद लिया। हाँ, कार खरीद लेंगे, चलो। ठीक है? चलो, कार खरीद लेंगे, चलो। तू यार अपना गिरबो, हमहू गिरा जो भाई, हमहू कटवा जो। जाओ भाई, उठो भाई, अपना गिरता हमहू कटवा देता है। अरे उठो। उठ जाओ भाई। ठेका खरीद लिया का है? चलो। ठीक है? चलो भाई, हमहू कटवा दिया। भैया। हाँ भैया। हम तोका बहुत मुहाई थे। अरे तुम्हार जान हो कि। इतना बन मेरा नहीं मुहाई। जान तो तुम्हार जान हो। राम राम भैया। राम राम करत उठो, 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 उठो। उठो, उठो, उठो। और भैया? ठीक है भाई। आओ, ओसी, ओसी आओ, ओसी आओ, ओसी आओ। करण भैया। हाँ भैया। ये का करता हूँ? भैया, ये पानी खोलवाए औरन खेतवा में। तीन रोज से दौरी थी, पनिया ना दिया था। घंटाधर। हाँ। इनका बताओ, के होई? भैया, जैसे नवाब हुए जानत हो तो। अरे भैया, हाँ। पनिया ना देता है। कटिया ना मुतरवा के ट्रांसफार्म फेंकवा दियो। अरे यार भैया, कनेक्शन करवाए बाटे, ऐसे कैसे फेंकवा दिया? का करे बंटाधर? हाँ, हाँ। इका कटिया उतरा, ट्रांसफार्म बेच के 1.5 रुपया में। हाँ, हाँ, अच्छा, रुका रहो, हाँ, हाँ। दारू पिया दे। हाँ, ठीक है, दारू पिया जाए, ठीक है। ठीक है। तो ठीक है, दारू पिया जाए। चलो, दारू पिया जाए हम भाई। जाने थे भैया, तू पे हो, नशा में हो। करण भैया। हाँ भैया मुन्ना। तो तुम्हें लागत है कि हम नसाए गा ना? नहीं भैया, नशा ना है ना तू। बंटाधर। हाँ। छोड़ो तो। अरे यार भैया, उठ पा यार तू। हमरे दारू नहीं चढ़त। नहीं मुन्ना भैया, तोरे दारू ना चढ़ता है। तू खुदे दारू के ऊपर चढ़ गया भैया। दारू नहीं चढ़त। भैया। हाँ। हमका साइकिल चाहिए। की साइकिल है भैया? हाँ, साइकिल। ले जा भैया, ले जा, ले जा। ले जा, हमारा टाइम ना खराब करा, ले जा भैया, चला, ले जा। साइकिल दे दी, चलो बैठो गाड़ी। भैया पकड़ लो, जल्दी पकड़ लो, पकड़ दे इसे, उसी बाय हटा, हटा। रुक जा, रुक जा। पकड़न भैया, पकड़न इनका। रुक जा। रुको। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। अरे, अरे, अरे। अरे, अरे, भैया, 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 देखिया यार। भाई। आड़े, आड़े। चलो भाई, चलो भाई, देखियो, अरे। दिमाग खराब हो जाएगा, मैं क्या भाई, अरे, तो, ये भैया, इसी आओ, इसी आओ, इसी आओ। तू बैठो, तू बैठो। चलो, चलो, बैठी। चलो, चलो, बैठो, बैठो, बैठो। ये ऐसे मुँह करो, कोई एरिया अबे साले। अरे, भैया का मुँह करो भैया। अरे, मुँह ऐसे करो यार। तुम्हें लागत है हम नशा करे हम? नहीं तो नशा में नहीं ना। थोड़ी नशा कम हुआ था। ऐसे मुँह करो, इसी का। जा भाग तो बस। तू बैठो बताई। तेरे साथ आज पछताता है। बैठ, बैठो तू। चलो। बैठो। चलो। चलो। तेरे साथ आज पछताता है हम। आराम, चलो आराम से भैया, आराम से। क्यों रे? मुंडा है? ओ यार, मारो, बहुत आदमी था। उठाओ साइकिल, साइकिल पकड़ो। साइकिल पकड़ो, साइकिल पकड़ो, चलो। तुम्हें लागत है हमें नशा है? आज तो नशा नहीं भाई। जा, जा, मैं क्या, जा, जा। जा, जा, मारो, जा, सर, जाओ। दोनों तो मैं नशा है। नशा नहीं भाई। नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बरसात के मौसम बहुत बड़ा बड़ा छाता बेचता भाई। छाता ना है भाई बेची थे यार, सिम पोर्ट करते ही। अच्छा, तो सिम पोर्ट करता हूँ। इतना काहे लड़खड़ाता यार, सुबह सुबह कुछ खाए पिए नहीं ना का? हम नहीं लड़खड़ाता, जमीनिया लड़खड़ाती है। अच्छा, जमीनिया लड़खड़ाती है। जमीनिया लड़खड़ाती है। कुछ खाए पिए सुबेरे से कि नहीं? नहीं, खाए नहीं, एक पेहन खत्म हो गया। पे खत्म हो गया। खत्म हो गया। इधर बैठो, इधर बैठो। भैया, भैया। हाँ भैया। तुझसे एक ठो काम बा। बताओ। हमें घचलियो भौजी के हम ना, हाँ, हाँ। टावर नहीं होता, एक ठो चिपियन वाली सिम दे दियो। ले लियो सिम यार। हाँ। नंबर बताओ। भाग, भाग। का बा भैया? भाग, छाता लेके मेरे भौजी के घर बनाता, बड़ा के छाता लेके हमारे भौजी नंबर मांग, नंबर मांग, नंबर मांगता, भाग जा साले नहीं के। भौजी नंबर मांगत है। भौजी नंबर मांगत है, बड़ा के छाता लेके रंगदार घर बनाता। दिखाए ना पड़ा हमारे मुहारे में, बता देता। भौजी नमस्ते, नमस्ते। ठीक है भौजी। तो कुछ भाई करिया कहा था, तू करिया ना है ना? वो फेयर लवली क्रीम लाइ के दे रहे ना, लेकिन लगाए नहीं, भुलाए गई ना। जानी भौजी, तो आज तू लौंडा नंबर मांगत रहा, लेकिन देहन ना है, हम तुका बहुत अबे साले। प्यार करे भौजी। हाँ, हाँ। हमार कॉलोनिया पास करवाए दियो। क्या कॉलोनिया? हाँ। तो कॉलोनी बहुत जल्दी बन जाए, यही कच्चे घर को मिल जाए कॉलोनी बढ़िया। हाँ, हाँ। हाँ, बन जाए, चिंता न करो। हमरे मेहररुआ को बनवाए दियो। अबे साले। हाँ। ज्यादा लालच में ना पड़ो, लालच बुरी बला हुआ था, समझे हो? ठीक है। हाँ, ये एक ठो बनवाओ पहले, मेरे को बाद में देखा जाए। ठीक है। हाँ। ज्यादा की लालच ना बढ़वाए। ठीक है। जौन बनतिया का बनवाए लियो। ठीक। लालच बहुत खराब चीज होत है। ठीक है। नहीं तो वह न बने फिर। हाँ। ठीक। चलो। जय राम। जय राम जी की, जय राम जी की, जय राम जी की। क्या बीच में क्या चल रहा है? के बसंत लाल पुत्र तू? पहचानत नहीं तू? बसंत लाल के पोते। परपंच जी आप? परपंच नहीं, सरपंच जी। हाँ, सरपंच जी, नमस्ते, नमस्ते। हमें गाँव में का करते रहो? तोर गाँव में? हाँ। कॉलोनी पास करा दे, कॉलोनी। हमार न पास कराउबो? हैं? हमार न पास हुए? तोहार पास हुए, लेकिन 20,000 रुपया लागे, 1,20,000 रुपया पड़े। लेटरिन मार आई रही तब के 2000 हमें खाए ले रहे, हमें 20,000 मांगत हो। तो भाई, बिना ओकर कॉलोनी ना बने। चल, भाग, भाग। हेलो, बसंत लाल, या तोरे पूते शराब पिए हैं, सुनता हो? ये आव आव बकत हैं, सारे का लात हमहू को मार दीस हो, इतना नशा में है। आके देखो सारे का। बसंत लाल, बसंत लाल, निकाल। बुढ़ाऊ निकाल दे बसंत लाल। कुछ नहीं किया हमरे जिंदगी में। ये सरपंचवा सही कहत रहा, ये दारू पी के आवा है। यही दिन हमका देखे के रहा। कहो, कहो बुढ़ाऊ। यही दिन देखे के रहा हमका। तुमसे आज हमें पूरा हिसाब लेगा। कौन हिसाब लेवो हमसे तू? तू हमरे साथे का करे आओ? का ना करे बताओ? प्राइमरी पढ़ायो, पब्लिक में खिचड़ी खवायो। और कहाँ पढ़ते हो? हमारा सपना रहा, बढ़िया कपड़ा पहन के डीएम एसडीएम, बढ़िया बनी, बढ़िया ताजमहल में रही बुढ़ाऊ, तू का करे हमरे साथे? हाँ, जब स्कूल पठावत रहन, तो तू वहाँ गोली खेलत रहा, गुल्ली डंडा खेलत रहा, पढ़ा कहियो? रोजे शिकायत आवत रही। कुछ जानता नहीं बसंत लाल। पढ़े के रहा तो फिर ओके बाद हुआँ गोली डंडा खेलत रहो। जब कमाए वाली उम्र आई तो बड़प्पन करता हो तू। बसंत लाल, कुछ जानता नहीं, हमारा तो हिसाब करो बस। घूमो तो हिसाब कइ दी हम, घूमो। चल करो। बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। भाग। हाय गाइस, अगर हमारी वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करना, कमेंट करना। अगर हमारे चैनल पे आप नए हो तो सब्सक्राइब करना और शेयर करना। धन्यवाद।